कोशिश करत है। का करी, उन्हें तो समझा जाला, कर जाला, लेकिन नहीं। का हो रे, लेके जा का? देखा, ऐसे छिपावत हऊ, लेकिन हमें कहा तू छिपा। सरवा जांगर पेरत पेरत मर जात है, पैसा जनाता ही ना बा। सब कहत हन बुद्धि से पैसा कमा, सरवा जांगरे से कमाई, बुद्धि से कमाई, कुछ समझे में ना आवे। ए सरवा, जिंदगियो झंड। अरे बाप रे बाप। ए मीरू, मीरू। का चोकरत हा? अरे यार, कत्तौ से आई होई तो पानी धानी लिया दे देवा करा तुरंत, काहे अंदर अंदर रहा तू? हमहीं देखता ना, तो पानी दाना कुल दे, तो पूरा गाँव के लेके चलत बाटत, हमरे बस का ना है पानी वानी। गोड़ भर में खेतवा। खेतवा गोड़ भय भाई, एकदम गोड़ हाथ कुल फाटे लाग, बतावा। अच्छा बताओ, कितना प्याज लागे था वो हमें? प्याज लागे भाई, 3 बिस्सा लागे। 3 बिस्सा लागे, फिर प्याज लगावा, गेहूं भरा, ये कुल तू करा। 4 दिन बाद छोटकू जाने दिया। देखा कहिया हमें साड़ी रुआ कपड़ा हमार लड़कन का आवत है। जवन नैहरवा से कुल लिया है, ओका अचार डालबू का? उहे पहिने, कपड़ा उपड़ा नहीं आए। नैहरवा पहिने तू के था बिना बाटा? अरे तब काल बखरवा लूटा तू हमरे माई से। हमार माई हे ही देहे बा, भाभी हमें हे ही देहे आइन, दीदी हमार झुमका देहे बा, खाली बखान लूटा तू। रोज नैहरवा तू पहिनी तो कम से कम बिजहवा में बन लियाई देता, बनवाई देता। नहीं आए, उहे पहिने। नहीं, आजकल पानी दाना लेबा, ऐसे तुम्हें पानी दाना देबे। अच्छा, मन त ई बताओ, कपड़ा उपड़ा बा ओ कि ना बा तोहरे? अरे नदी गाड़ू, अगर हमरे कपड़ा होत त का करे हम जिद्दियाइत, हमरे एक्कौ कपड़ा ना आई बा। तब का करी, का करी बताओ? चला लेके आवा, और का करबा, हमें कपड़ा चाहे। अब ना नैहर के बखान लुटबी ना? नैहर के बखान काहे ना लूटब? एक कपड़ा बियाहन खरीद देत बाटा त आई है, ना लूटब, ना लूटब। चला ठीक हो, जा, जब एक दिन बियाह है, ये लेके आई ना। हमें कपड़ा चाहे बढ़िया। आजे थोड़े चाहे तो है। तोरो दिन बियाह हवाई ब्याह, कहिए चाहे? मतलब जाए वहाँ लेके आई? हाँ, वहाँ जा लेके आवा। मेहरारू चाहे जवन कराए दे, अब वहाँ जाए कर बेटवा कपड़ा आने, अंधे कपड़ा आने। हमें ताका जी, तुरंत जा। और ये बताओ, छोटकी कपड़ा उपड़ा हव ना? पागल है का, छोटकी इतना बक्सवा भर के धरे बा। अच्छा, ओकर फुल बक्सा। पूरा एकदम ऊंचा मुच बा। अच्छा, यानी नैहरे को खूब पाए बा। नैहरे पाए होए चाहे अंदर में अंदर देत हों खरीद के। तो हाँ, हरदम संकट बीमारी धक रेले रहत है। तोरे नैहरे वाले कामिल ना, उनके नैहरे वाले बड़ा कामिल हैं। पुछियाई भाई के ओकरो कपड़ा उन्हें उहुक लेके आई। उन्हें ही लिया है, इतना कहा थे धरे हैं, मुच्चा मुच बक्सवा एकदम कसा बा। अच्छा, ताला खुले रहेगा कब? तब कबाड़ झारत रहे, देख ले। देने उन्हें ना लिया बा, इतना मतलब। हाँ, उन्हें ना लिया बा, हमें अच्छे से साड़ी ले आया। हाँ। और एक हमारे बच्ची के ले आया, बस। चल ठीक हो, जाते तब लेके आए। हाँ, जा, तब तक हम ही बैठे के इंतजार करते जा। चल ठीक। मेहरारू चाहे जवन कराए दे, बतावा, कपड़ा लेके आवा, लत्ता लेके आवा, सोचे रहे दूसर कुछ करब, पैसा जुटाइब, तनी लुटाइब उटाइब, नाम कमाब, नाही त कुल लुगवे कपड़ा सड़िए में खतम कराई देत हैं हमार कुल रुपया। मीरू! अरे हम ही है। या हाजिर बा शैतान। देखी। ले, ले, लेके मारा। कितने खाए तो बड़ी वजन बा। अब दे, देखक जान जा कितने खा। इहे तू हमका साड़ी लेके आई है? दिमाग जिन खराब करू। इहे कितने खाओ, देखा। बतावा कितने खइने, हमें तो नाहीं बहुत अच्छी लगे, जैसे हम 3550 रुपये से 1 रुपये कम का ना। 3550 खाई, जैसे हम है वैसे साड़ियो लियाए दे बाटा। अब दुकनिया वाले से कह दे, "हमार मेहररुआ करिए बा," उ सरवा कहता, "यहाँ करिए खाऊ का?" हम कहे, "नाही, नाही।" कैसन लागत है? गोर समझ के देहे बा, तनिका फेशियल वेशियल कराए लेबी, गोर हो जेबी, जमे लागे। फेशियल में बिना तोहरे पैसवा जर के बा, मांगब हम 1200-1300 ना निकले। यार, ओहर से छटकइबे, कत्ता से तो मिल ही जाई। कहाँ छटकइबे? छोटकी चारों ओर देखत रहत, गेहूं उतना बेच पाइबे। गेहूं बेच के तो फेशियल करेबी, बर्बाद करबी का? खियाए देबो माय, सही हो जाबो, गेहूं बेच के फेशियल कराई। नाही, तू कमात है ना, उहे कमा के लिया के दे देबा। खाली बड़ी बड़ी बतिये बा। छोटका भैया सऊदी जब भेजे दे देब ना, मसक के हर हर से। अरे जब उ देबे दे तब ना तोहार छोटकी। कुल हमरे खतवा में होते वही का जान। तब बढ़िया से 5000 साड़ी लिया होता है, लंजू पंजू लिया के दे दे बाटा, 3000 के। साड़ी लिया है आराम से। अरे हमें पाठ रखी है, 400 साड़ी, 3500 के। को भैया, तू दीदी के साड़ी लियला है, बच्चन के कपड़ा लियला है, आ हमके बदे का लियाल है? एक बक्सा हुमचत हऊ, आई जाओ साड़ी ले जाए ऐसे। अरे, इहे कहा, एक बक्सा हुमुच के धरे अच्छा, आई। चाहे एक बक्सा हम रख ले, चाहे चार बक्सा रख ले, तोहार फर्ज का बनल? का बनल? तू अरे, हमार फर्ज हम खूब समझत है, ई कहा है कि वो मने करे है। चुप रहता, जेकरे ना रहे ओकरे आए, जेकरे बा ओकर तोहरे ना, हाँ, तू तो डबल डबल ताला मर ले हो, हम तो खोल के छोड़ ले हईला, तब ना तू ताला हमें कुछ ना ताला, कहाँ जा तू देखा? कुछ ना, तो अम्मा सास स्वेटर धरे। एकर मतलब घरे में शादी बियाह पड़ला, तोहार देवर है, हमार देवर ना है, तू पहन के चमकबू, हमसे बड़ होके हम ऐसा रहब? काहे झूठिए बोले रही? कहत रही उनकर बक्सा बंद करे, बंद ना होते, इतना कपड़ा फुल बा। अरे ऐसे हुमुच हुमुच बंद करत हिन, छोटका झूठ बोलत है। ये देखले है हम मुच मुच के बंद कर, काटे देहले हऊ, तो बतावा, काटे में देहले हऊ, बतावा, कौन कौन त्योहार पर खरीद के में देहले हऊ? ये तो ना दिगाड़ू खेतवा में उधरे ही आवत हैं। कहाँ हम तोहे देबै? अगर नहीं लायक होते ना, तू आज टिपा टिप हिसाब ना ले तू। जवन तू साथे घूमत हो, साथे जोड़े बैठल हो, हमहू बैठल लायक है। हमार कमा के सऊदिया से भेजत हन, उ कमैया कहाँ जात है? तोरे कमाई में धुआं फुटकल, हमारा आदमी कमैया से तू पहिनत हो। अरे, साथे आग लागे जाए, हमें पैसा चाहत है। पैसा चाहत है, तू कुल सुख ना लेबू। हमसे बढ़िया पहिनत हो, तुम तो 200-400 के साड़ी पहिने, तू तो 1000, 1000, 1500-1500 के साड़ी पहिनत हो। तब छोटका बतावा का होए के चाही? अब तू बतावा, अपने के खरीद के ले अइला, अपने मेहरारू के, लड़का के, हमरे लड़किया लड़कवन के हमके बदे का लिया आला? बस हम ई तोसे पूछे चाहते ही, उनके छोड़ तोसे हम पूछे चाहते ही। हाँ, फर्ज बनत है हमरो लियावे के, लेकिन हमरे जवन हे ही लिया है चुड़ैलिया के, कहा है कि उनकरे मुच के भर के बा, काहे बहकाई थे बताओ? अरे दुई अटैची, दुई पेटीकोट। अबहूँ देखा ना मानत। ई अपना जिद करा नहीं, अगर हम अब यहाँ बोलब ना तो समझ लाए अब ये चिड़िया, अब ये उछड़ के भागी है यहाँ से। इतना एकर नैहरे वालन के जाई के बा, तो पाए होबो अपने नैहरे के। नैहरे से पावा या मत पावा, एकर हम जिम्मेदारी ना है, लेकिन हमरे नैहरे वालन के काहे तलाश है, हमरे नैहरे से का मिलल है? देख ले, दू बक्सा रख ले। देखे थई हम छुमो जो बरवा झाड़त रह कनिया। तू हमार तलाशी करलू, हम तोहर घर को तलाशी करीला। तलाशी गए थे बाहर झाड़े, देख लेत का होई गे। जवन दूसर कोई कहला ना कि अरे उ चोट्टी ना तार जेठनिया चोट्टी ना, ई करला, उ करला, हम ना मान रहे, लेकिन अब हम जान गेली कि चोट्टी ना हऊ तू। अरे नहीं ना, ती गाड़ू कुल कहवावत है ना, और तू का कहले? का कहवावत है? चोट्टी छोटका है। सुना, माई परम फिर जाए। चोट्टी है, देखा था का कहत है, हम इनकर खरीद के चोरा के पहनी थे। चोट्टी धाबे क्या? किसना हऊ चोट्टी तू? भैया के हम ना चोट्टी है, नदी गाड़ू प्याज बेच के लेके आवत है। प्याज बेच के लेके आवत है साड़ी। जो हमारे दुनिया भेजे, सू कहाँ चल गया? खतवा में। तो काहे चुगली करी है कि उनकरे कपड़ा बा? तोहार आदमी जौन भेजे तो के बैनामा कराई आवत है। बैनामा करा, बैनामा के बदे करा, के खात हो? तो ही ना खात हो। नहीं, तू सूंघत हो खाए। सूंघत है। तैसे ना, हम ऐसे ना चली घर, ई सोच ले, अगर दोनों जने के बराबर में कुछ भी होई, चाहे धोती आई, कपड़ा आई, तो हम सऊदी चली जा तू। हम सऊदी चल जाई? हाँ, चली जा जहाज तो के बना के देई? कहाँ से लिलबू? अरे, हम बनाई खाई ले। जे तू थरिया सरकावल, ऊ कहाँ से आई? जा, थरिया से अपना खा, तू बासी ऊपर से मस्कत। हाँ, बासी ऊपर से मस्कत है, इतना, इतना खालू रोटिया, ऊ कहाँ से आवाला? हम खाई तैसे रही? ऐसे रही, बताओ पहले। भगवान प्रसाद के नाम टूंगी थे, मस्कत हुआ अपना। अच्छा, ऊ तो शरीरिया बताओ, तो प्रसादे मती सूंघा था ऊ। कि सुन के छोड़ देत हऊ, उ तो शरीरिया बताओ। ऐसे तू हमें देख के जरी जाबू, ऐसे जरत रहबू, जरता जिंदगी, रात झुकाता जिंदगी चली जाए। देख ला भैया, ई का बोला थी ना, हम बोला तो बस शराब देत हऊ, झुझुआता जिंदगी चली जाए। थोके थोक एक से एक आइटम कुल चीजी का आवत अब भाई देखा, सऊदी से सहूलियत पाई, सहूलियत पाई, इतना तक सोच ले। शराब देत बाटे। जितना रुपया दे, कुल बंद कर दे। सहूलियत भाई मान जाए, नहीं तो कुल बंद करवा दे। जा कमा, तो हर जगह जरिए बा। जांगर जर गला, जांगर जर, जबान लड़ावत है, जेकरे जांगर ना रहला ना, ते जबान बहुत तेज और कैंची की तरह चलला। सुन छोटकी सुन, हम माई बोलावत हई और इन्हें बतावत हई। माई! माई तो हर नहीं कोर्स रहत है। चाहे जा रहा, माई इंसाफ करे। तोरी के लिए ना आओ कि हर बार करे। माई बताए का होई चाहे ना का होई चाहे। सही सही बताए माई, उनकरे बा कपड़ा कि ना बा, तोर बात हम ना मानब। माई का दिखाए हैं का, तो हम बाल झारे गए रहे देख ले। हाँ, तो माइयो हरदम गरम रात बताए कि ना बताए? का बेटवा? बैठ ते बताओ। ई बताओ, छोटकी के इन कहा था, मुच्चे मुच कपड़ा बा। इतना कपड़ा बा, पेटी बंद ना हो। कौनो जरूरी ना ओके कपड़ा। अपना मंगाए लीन, अपने बेटवा के मंगाए लीन, छोटकी के बताइन कि जिन लिया। तो बताओ, का करे के चाही? अरे बेटवा, बिल्कुल गलत हउए। ई बड़का तू का फाने हउ हो? बिल्कुल गलत हउ। तो हम चेक कटवावत कटवावत परेशान होइ गए, सऊदी से बात करत हउ, यहीं से ना। तू झारा ले, तू का करे पेटिया? अरे हम कंघी करे गए रहे, देख ले, ऐसे ठुस ठुस भरत रही। भरत रही। अपने नैहरे सैहरे पाए रहे हो, धरे रही हो, बियहवा में पा धाव देवइ के न्याय। अरे बा सड़िया न त कैसन पद, जेकरे बा उ ले, जेकरे ना उ न ले। अरे ना, हमरो तलाशी चल के तार। अरे ले, ले, ले मार तलाशी। ले, ले, हमरे ले। एक कौन पाइबो? एको ना पाइबू। तोरे नैहर से धुआं फूट गइल, तोके मिलबा न करी तो पाए कहाँ से? हम तोरे बदे है नहीं छल हमारे धुआं फूट गई बा, तोहरे दोबारा तो है लिया दे। हमारे तो पटला बात, लेकिन तोरे मती ना आइला, तो लेकिन दू अखई ना होई, तोरे देवर के बियाह, हमरो देवर के बियाह। हम अपने आदमी के रोक देब, नहीं आवत देब, नहीं एक पैसा देवत देब। तू वही अकेला बेलसा ले ले। तू कह सकत हो। काहे ना करब? तू कुछ तब एन्ने ऐसे तोरे समनवा झगड़वा करही। अच्छा, तो ये बताओ, मम्मी, ई गलत है कि हम गलत है? के गलत है? अच्छा, बिल्कुल न तो है बोले न नहीं की। कपड़ा तोहूँ का है, नहू का है। तू सब झगड़ा काहे करत हो? पहले ओकर चलिए देख, कहाँ से बहकाए सुखे वो पूछ। काहे बहकाए? हम बहकाऊ? हम देखे रहे बहकाए, हमरे तो नहीं बाटे। त हमें आवे दे हो तू, हम बताई त ना, तू अपने आप के चालाक बानू, होशियार बानू, हम अपना मंगाई ले आगे से। अरे हम जात ना रहे, हाँ? कहा चारे दिन देवरे के बियाह बा, नदी गड़ू, उन तो फुल फुल धरे हैं, जा हमें तुरंत लेके आओ, ना खाना पीना बनाए छोड़ दे। तू ना जानत है? हाँ। वो तो आन के घरे का है ना, भाई भाई दरार नावत हैं। अब तोहरे बिना कौनो सोचबे ना करते। हमार बिना का सोचे, सोचत हैं भैया की हटते। या देख, चूड़ी ना माई खाते में, तोने भर भर पहने है, देख, चाहे बड़की हो चाहे छोटकी हो, देख ले, हाँ, माई खात देख, दोनों मिले देख ले, हाँ? बेटवा था, का खेते में बाटा, कहाँ लिया जा पहने, उसे देखा पहने। ये सारा कमाई तो ऊ देता है, मलकाना तू दुनिया चलाता, हम तो बहरे जात नहीं, तू साग सब्जी ले, राशन ले, पता ले, तू खरीदत है ना, हम तो ना जाती ना, ना, तो तोहन लोग के लिया के देवे के चाहिए ना, हम मना कर लिए कि मत है। हम देथन का कमैया, तोके ना पता है? आधा तो नैहरे भेजवावत है। देख ला। नैहरवा बिना छटियात हैं। हाँ, बुढ़ऊ ले जात है ना तबे। बुढ़ऊ दे ही दे बिना। तो खुद ही बिटिया जब भेजबू अपने, तब झगड़ा करे, चाहे खिचड़ी जाए, चाहे मौनी जाए, चाहे कुछ भी जाए, तब झगड़ा करे। ना झगड़ा आज कपड़ा लियावे के बा तो उन्हें मंगाई बिना। केथा बिना बियाह के है, जे बियाह कर देत अपन जीव छोड़ावत है, जिंदगी में ढोए ढोए बिटिया में एकदम। जैसे तू ना पावल, वैसे ओनहु सोचे तो ओनहु बिटिया ना पावा। एक खजाना तो ना देवाई। जिंदगी देवावे के रे। जब तक बूढ़ा जी है, तब तक देवाई। बूढ़ा जी है, ओकर बाद तू दिहू। उ तो हम देबा करब। हाँ, दिहू। उ तो देबा करब। तू ये तो मारा थान घरे का जैसे हम नैहरवा से अपने पावत है, तो कहते हमार बाऊ देलन, भैया देलन, वैसे वो तो लड़कियाँ है, ऐसे ए, देखा, जेकर दुल्हा कमात बा, ओकर नैहर बा। जेकर दुल्हा नाय कमात, ओकरे नैहरे में आई। तो भेज दे कमाए बदे, काहे रखले हो अचरा में बांध के? भेज दा, काहे ना जातन कमाए? अरे भैया, झगड़ा करत जाबो, सानित रहबो। भैया बताओ, का होए के चाहे, सब झगड़ा ऐसे रहता? ओके बोला है, ये पूछे भी का होए के चाहे, कपड़ा आए कि नहीं आए, सही बा कि ना करे बा? आए तो दोनों जने के आए, नहीं तो नऊ के लड़का के कपड़ा, नऊ के साड़ी कुल वापस होई, क्यों ना पहनी? हाँ, ये बात सही है। जाई वापस कइ देई? हाँ। ले जाओ, वापस वापस कइ दे, दोनों जनी के साथे में आवत चाहे। हम बारात ना पहुँचाइब, अगर हमार कपड़ा आज वापस भा, तो बारात ना पहुँचाइब। बारात ना पहुँचेबू तो हमहू के नहीं, हमहू बारात ना पहुँचाइब। हमहू जोन पहले ही पहले रहो। तोहार हम ना सट्टा ले है। काहे ना ले लो भैया? हमरे, तोहार सट्टा हमरे आदमी का कमाई तू चूसा था, लेके लूटा था तू, हम ऐसे रहे, तू पाई के झमकइबू? हम पागल है लगा? तू तो बंद कर धरे हो, जब मन के तब पहन लेबू ऐसे। तो बिल्कुल हम धइले हिला। जाते वापस कर दे साड़ी। हाँ, ले जाओ, वापस करा। आई तो दोनों जने का ही, एक जने का नहीं आई। ये देखा, फरसवा लेके ना तो आओ के। बस। का करी माई, ले जात है। इनकर बड़ी औकात में देखी कैसे का करत है, ले जात है वापस कर। बूढ़ा समझे रहो। हमार मना कहत बाटे ये कि नहु कान दे। हाँ। तो नहीं आन है, नहु कान दे। जाई लेता ये नहु तब। अगर बूढ़ा हमार साड़ी गए तो समझे रहो के। हड़कावत है। हड़कावत है। नैहरे पावर ले उड़त है कि तोहें यही करवाई दे, हमहू खरदम हड़कावत है। हाँ, तोरे हड़काई एक डंडा ले, और दोनों जने मारब, आवाज बंद हो जाए, चल के अंदर। हाँ। तोरे टांग टूट गया, डंडा उठा। जा अंदर। ऐसे रहा तो क्या लगे कह दे, सीधे सीधे। ऐसा ना भैया, हम जाते हैं, कपड़ा वापस कर दे। हम या तो हमके यही में के आई, या तो वापस होई, ये तो मन भड़ू, हम तरा मन भड़ू होइला। इनके तो डर ना, हमरे तो डर लाज, लेकिन हाँ, आई तो दोनों जने कहीं ना क्यों नहीं। डर लाज तो ना बा। आई की ही साड़ी वापस करवाओ, थोड़ा लजात नहीं बिल्कुल ना आई। जाए जिंदगी तो हार जाए जरा। चला तू आजादी से रह, हम जरता रह। कैसे मुँह खोलत तो एकर एना मना कमाए जाए बिना तोहार जांगर जाए बा, बुद्धि में गोबर घोर उठे बा। हमका बिना बड़ी बुद्धिमान देख, 3550 साड़ी लिया है, का घूरे कटवारे के नाई साड़ी लेके आए, बताओ कैसन साड़ी ले? नैहरे से को लेके आए रही ऐसन? लेके आए रहो नहीं। सुंदर साड़ी बा। हाँ, बिदैये वाली ना पाए रही, नैहरे बिदैये वाली साड़ी ना पाए रही। भाई, अपने बिटिया के दे दू हो। अब तू अघा के बिटिया पे चढ़ गइलू। कुल बिटिया का कौशन झाड़ तू देलू? बिटिया के देत ही, हमें देत ही। ये देख, बाबू कितना निक निक कपड़ा लिया रहे। कहत बा, उनकर एकदम चटकीला चटकीला पहिरे, एकदम चमकत रहा था। ई कवन कपड़ा लिया है कोरिया कोरिया? ये हमारे दाज में ज्यादा कोरिया कोरिया कपड़ा बा। ये हमारे दाज में ज्यादा रहा है, कुछ ना, ये रगड़ा हरदम फानत है। इतना निक दे। हाँ, हमार दुल्हा ना कमात, हम रगड़ा फानी थे, जे कमात बा, उहे भरत हौ। खरीदार तो हम नहावत। ये देख, ये देख। चोरी से ई तो बतइबे ना करे, सूट लेके आई है। हाँ? चला, रख दे, रख दे, अब तो ना छोटको के लिए वही पर। हाँ, इन्हें जाके लेत आई ना। हाँ। लफड़ा ना करे, नहीं लिया एक बार। अरे हम का लफड़ा करब? तू कहल नहीं जाऊ तो। अब ये यही में काम आज से के जान ले, कितनी झूठी ना हो, कितनी चोट्टी ना हो, कुल कुल समझ ले। तोहरे माई ई मालूम है, भैया के जब हमसे पैसा जो गायब हो ना, तो जोन कहा कि केले इसके लिए ये नहीं चुरावत रहे, जब वो मतलब हमार बक्सा तलाशी कर सका नहीं। सास पतोह दुनू जनी मिल के चोरावत हो, हमार बात छोड़ दे। सास पतोह, सास तो कभी रूमो में ना जानी तोरे, हम कबो झकई वाला ना आई, तोरे अलावा के चोरावत? तू खुद भैया के जब हमसे देखे चोरावत तू। तोहरे कहाँ सब दिन दिन खेत में उड़ी रही थे, तू सब ही टटोरत हो। रतिया के थोड़ी घरे आवलू, दिन में तू खेतवा में खालू, खेतवा में नहालू, खेतवा में सुतालू, खेतवा में रहबा करलू। हाँ, हाँ, उ का मटर बोई गई, समझ में मटर ही में रहे। हाँ, मटर जाते माई तब? हाँ, चलो उठा बे ऐसे। जा। चला, चला, खेले जा। सरकार। आ नहीं, झगड़ा लगावा है। ले झगड़ा लगा। छोड़ दे अब भाई। झगड़ा लगावा है, करे बा। तय चमगुदर हो ये। ये नहीं मानता। माई, लेके धर, हम जाते दूसरा कपड़ा लेके आए। ए छोटकी, छोटकी। हाँ भैया। जल्दी आवत है। देख, आई माता से तोके लेके आवत है। हाँ, देख ले अपन साड़ी कैसन लगत है, कलर उलर देख के हमें बताओ। जमे जमे ना जाए, दूसर लेके आई। हले देख ले। सही हो, स्टोन स्टोन वाली हो। हाँ, नहीं, ठीक। हाँ, ओकरे से 400 महंगे हो। नहीं, सही हो हमार साड़ी। अरे, हम पहले तोके लिया हो, लेकिन का करी, बतइबे ना करे, का अंदर हुमुच के बा। अब उनकर ये कमवा है। हाँ, अरे, वो जनबू ना, बड़ी है ना, माई बने के कोशिश करत है। का करी ना, तो समझा जाला, कर जाला, लेकिन नहीं। का हो रे, ये लिया का? हाँ, देख, आज कैसे बदे छिपावत हौ? सब दिन हमें कहा तू छिपावत ला, हौ ना? देख ला, कैसे और का? ई तो हमसे ज्यादा महंग बा। ले। देखाता ही बा। देखा? तनिका स्टोन लागत, महंग थोड़ो बा। हमरे का कहाँ रखिए, फूट गई है। हम 10 जरी वाली साड़ी देखा, बड़ी मस्त लिया है। बड़ हऊ तो ज्यादा ज्यादा माई मत बना, छोड़ के दे रहे हैं, तो छोड़ के दे पहले भागा ही आग है। भागा लग गई। आई नहीं, तो ही पहन बोल। अपना बिगाड़ू, तू कहाँ कितनी महंगा है लेके आई है? दोहाई सरकार, तोहरो बराबर। जेकर मन से तू कमाए, हाई फाई पहिने, जेकर मन से तू ना कमाए, वैसे ही रहे। तू हाई फाई पहिने, हाई फाई पहिने, अच्छा ही। नैहरे से मंगाए ले पहले, हमरे जवन कमाए में जरूरत तवन देहे। उनकी जाए कहे कितना महंगी साड़ी आई है, स्टोन लाग बा, कलरो कितना बढ़िया बा। कलर से कुछ ना हो। अरे, वो देखे पे इतना लहरवा लागा, तू पहिन लेत कितनी मस्त लागे। 4 दिन में मटमाइल हो जाई, फालतू दिमाग जिन लगा। अरे, हमें बहकावा है, बहकावा थन कैसे हमें? चल, हम जाते खेते में। अरे, तू खेतवा में रह जा, अपनी के रहा। दोस्तों, हम लोग का ये प्यारा सा वीडियो आप लोग को कैसा लगा, जरूर बताइएगा। दोस्तों, अगर आप लोग को एकता में रहना है तो पूरे परिवार को एक साथ लेके चलना है, तो सबको एक समान देखना है। अगर छोटी को साड़ी आ रही है तो बड़ी वाली को भी साड़ी आनी चाहिए और एक समान आनी चाहिए, ताकि दोनों में कोई विवाद ना हो। दोस्तों, ऐसे आप लोग प्यार और दुलार देते रहिएगा। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।